हाँ, नमस्कार। और तो आज हमरे अवधी भाषा के पार्ट 2 लेके आहन। तो आज हमरे बीच राम शंकर हैं, उनके कुछ सवाल है अवधी भाषा के बारे में। तो चल के उनके आज से उनसे पूछा जाता है, भाई का है उनके सवाल। तो जानकारी लेवा जाए और आप लोग भी सुना जाए अवधी भाषा के बारे में का है, कैसे है। तो बोला जाए आप भैया, का कहा जाता है? आपके हम मोबाइल में हमार भाषा अवधी के यूट्यूब में देखेन, आप एकरे बारे में कुछ दुनिया के जानकारी दे चाहा जात है या देवा जात है, तो हम पता लगाएन, तो आपसे भेंट करेन, बहुत अच्छा लाग। आपसे हम पूछे चाहित हन, हमार भाषा अवधी के भौगोलिक क्षेत्र के बारे में कुछ हमें जानकारी देवा जाए। ओकरे बाद में अपने यूट्यूब के माध्यम से लोग के भी जानकारी देवे के कोशिश करा जाए। एकरे लिए हम आपके जानकारी दे खातिर आग्रह करित हन। अवधी भाषा के भौगोलिक क्षेत्र के बारे में, ओकर परिचय के बारे में हम आपके बतावे जाए चाहित हन। अवधी भाषा अवध क्षेत्र से संबंधित है और एकर मूल स्रोत अयोध्या माना जात है। अवध क्षेत्र के वजह से एका देहाती क्षेत्र भी कहा जाता है और यही के नाते से अवधी भाषा के कुछ लोग देहाती बोली वा खड़ी बोली भी कहत हैं। और एकर क्षेत्र भारत के उत्तर प्रदेश से लेके नेपाल के कुछ भूभाग तक फैला है और भारत के बिहार के कुछ भाग और उत्तर प्रदेश के कुछ भाग भी एमान शामिल है। और यह क्षेत्र के अंतर्गत भारत के बहुत से जिला आवत है, जैसे लखनऊ, उन्नाव, फतेहपुर, सिद्धार्थनगर, सुल्तानपुर, सीतापुर, प्रतापगढ़, फैजापुर आदि जिला मतलब आवत है। और यह जिला में आप लोग कहीं भी जावा जाई, यह कुल क्षेत्र में लगभग अवधी भाषा बोले वाले तमाम पावा जी आप है। नेपाल के राज्य के कुछ भूभाग भी अवध क्षेत्र से संबंधित है और वहाँ के लोग भी अवधी भाषा बोलत हैं, जैसे कपिलवस्तु होइ गए, रूपंदेही होइ गए, नवलपरासी होइ गए, दांग, घोराही आदि जिलों में मतलब का अवधी भाषा बोला जाता है। तो अवधी भाषा यानी आप ऐसन समझा जाए कि मतलब भारत के उत्तर प्रदेश और बिहार के छोड़ के और नेपाल का दक्षिण भाग में जौन जिला है, आपके जौन जिला बताएं, वहाँ के लोग भी का है मतलब अवधी भाषा बोलत हैं। ठीक है भैया, बहुत बहुत धन्यवाद। आप हमार भाषा अवधी के भौगोलिक क्षेत्र के बारे में बतावा गए, जानकारी देवा गए, कहाँ से लेके कहाँ तक बोलत हैं, कौन से जिला बोलत है, कितना मतलब ओकर बारे में आप बतावा गए, थोड़ा बहुत जानकारी मिला हमें, ओकरे लिए आपके बहुत बहुत धन्यवाद। आप ऐसे अपने यूट्यूब के माध्यम से हमार भाषा अवधी के जानकारी देत रहा जाए, हमरे अपन ओकर जानकारी देखा जाई, ओकर बाद में मिला करी हमन के जानकारी। तो बहुत बहुत धन्यवाद आप। ठीक है, ठीक है, ठीक है भैया। तो आपके जितना जानकारी हमरे पास रहा, फिर हम तो बताएन आपका। दूसरे फिर नेक्स्ट कौनो वीडियो में आपके जरूरत पड़ी तो जरूर बुलाए। आज के लिए इतना ही करा जाए। धन्यवाद समय दिए के वजह से। हम कोशिश करब और बढ़िया करे के। ठीक है, आज के लिए इतना बस। नमस्कार। और जरूर आप लोग का अच्छा वीडियो लाग होई तो वीडियो को लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करा जाए। धन्यवाद।